आहि रे राम, हे भगवान, जिंदगी भर हमर रंडवा राखे हुआ त्या बर्बाद यार। अंडा दे, अंडा दे, अंडा दे। आय, अंडा को साहब, अंडा हम नहीं, मुर्गवा। एक जने हमरे चतुरई में रहत हे, जइहें फारम पशुए उठते रोज डेली के नियम बनाए लेहे हैं। और जइहें और हुआँ खड़ा होइके मुर्गा क अंडा देवइहें, ओकरे बाद लइके अइहें और बढ़िया चुरे चुरे खाए लेइहें। हम एतना ललचाइत है कि एक अंडा हमोक दइ दिया, हमोक दइ दिया, तो काउ कहिहें कि हमें आपन सेहत बनावे के बाय। अरे तो हमहू क तो आपन सेहत बनावे के बाय। आज हमहू चतुरई गाँठे हन, लइके जाइत हन तसला, और उनसे पहिले ही ना हम जब बीन के उठाए लाउब। अरे आन मनई हुए तो सोचे कि लाओ अपने मेहररुओ के एक ठी दइ दी, नाहीं तो ललचाए कहूँ टोना ना लाग जाए। लेकिन ये तो वहू ना सोचते कि किंचा भय दइ दी वहू का। एतनी दूर फरमवा है, एतनी दूर है कि हम का बताई, हमार तो गोड़ पिराए लाग। लेकिन एक जने हमरे पता ना है कैसे दिन भर में ढोइया लगाए रहत है, मुर्गा क अंडा, मुर्गा क अंडा। भैया। हाँ। खइया बनाए रहे हो? हाँ, बनत है यार, रुक जाओ, अभी टाइम लगे थोड़ा। और यार, वह दिन जब चोरिया करा गा रहा, हाँ, हाँ, हाँ। तो यार, हम तो सोचेन सोना आए भर के रखा हुआ है। हाँ। और वह सारे इतना हरामी मनई। हाँ। वो हमार कुकुर मार के बोरिया में भरे। अरे यार, का बात करता हो? तो तब से कहूँ हत्था ही नहीं लाग। फरमा वाली भौजी हो का? लागत तो ऐसी है यार। ढोइया लगाए रहत है। वो नहीं। मुर्गा क अंडा, मुर्गा क अंडा। और ये का बरबरात है, अंडा, अंडा? ये कहती है कि आज अंडा खाई है। हमें लागत है अंडा ही लावे जाती हैं। चलो रस्तवा में इनका लूट लीन जाए, अंडवा अंडा छोड़ लीन जाए। हाँ, लेकिन मुँह बांधे रहो, चीन्हे नहीं गाँव के हुए। ठीक है फिर, देखो गंजवा लगा ली, चली फिर। ठीक है, बनाओ। हाँ, ठीक। चलो ना। हाँ। लुका के झाँको और आगे अब वहाँ जौन झाड़ी है, हाँ, हाँ। वही लुका रहा जी। ठीक है। इधर से ला, इधर से आ जाओ। हाँ। अरे हम ही तो मरी तो मरी खेते मोते में। 3 बजे हम पानी खोल देहन, अब पंपी सेट चलाए देहे हन, और एक जनी वही भितूरी में घुसरी हुई हैं, उनका खेती बारी से कौनो मतलब ही नहीं ना। कहाँ जात है रे? कहाँ जात ही? जात ही कोयर लावे। कोयर लावे? हाँ। आ तू तो कहियो कोयर वोयर भूसा उसा तो तुम्हें कौनो फिकर ही नहीं रहता है, और यहाँ तू कैसे कोयर लावे जाती है? अरे रोज तू ही न करत रहा कोयरवा, हम कहा जाई हम ही न भर लाई, तू देखें तू घर रहबे ना भया। ई बुद्धि तोरे कैसे आई रे कोयर लावे का? अरे भाई, तू घरा रहे नाय, तो हम कहा जाई, हम ही ले आई। अच्छा। हाँ। जाओ लेके आओ और देख लियो खेतन में पानी लगाए हम, कहूँ कटे उटे तो का बांध दियो। पानी? तब जब तू सोवत रहे, हम 3 बजे हुआँ खेतन में पानी लगाए देहन, पंपी सेट चलता है। अब पाइप लाग गया, देखियो ना केहू गाड़ी साड़ी चढ़ा दिया, पाइप वाइप फाट जाए सब। जाओ। बताओ, ये कहत है कि हम पानी खोले ही 3 बजे रात से, और खेतवा त फरमवे के लगा बाटे, और कहूँ मुर्गवा क अंडवा ये पहिले न उठाए लावा हुए। जाई तिहन देखब। हमरे ई नहीं समझ में आवत है, ये तो कहियो खेते ओते जाती नाहीं रहिन, ये आज खेते कैसे धकुन धरे हैं कि हम जाइत हन कोयर लावे। हमें कुछ शंका होती है, हमें लागत है कि फार्म पर जाती है, अंडा के चक्कर में जाती है। काहे से रोज हमसे मांगत है कि एक अंडा दे दियो, एक अंडा दे दियो, लेकिन दीत ना। ये हमें लागत है कि होशियारी बनाए बा, अब जाती है अंडा बीने फार्म पे। ये हमका लागत ये अब्बे सगरो अंडवा ले बीन और लाओ जाई, हम फार्मो चला जाए, नहीं सगरो बीनी लाएगी। जल्दी जल्दी जाई, घर अग्गा बाटे, हम जाई मुर्गवा क अंडवा उठाए लाई, नहीं तो शक होई जे तो अइहें बीन बटुअल ले जइहें पहिले। का बरबराती है, हमें कुछ शंका होती है, हमारा कुछ अंडवा बतिया करती है। भले लौटी आए, नहीं तब ये सब आज अंडा बीन लेतिन, तो हम पौबो न करते न इसको। आज हम एतना अंडा खाब, एतना अंडा खाब। अरे आमलेट बनाउब और का कहती चुराई के खाब, कच्चा पियब। आज हम सब शौक पूरा कइ लियब। वाह रे मनई, बतावल कहिन हम 3 बजे रतिया के, उ त उखर परेन है, पानी लगाए ही खेते मा, ठंडी में मरा जात ही। सगरो पानी सड़किन पे बहि जाता है। लाइ के फटाई फटाई पाइप बिछाए हैं। बतावा, इनके सींचे कौनो मर्दई है? बस जाइत तो इनके घरे बताइत ही हम। कहत रहे, हम तो 3 बजे रतिया से मरत हन, सगरो पानी बहि जात है। पागल ही नहीं के, पानी के बरबराती हैं, किंचा बहात है तो। अरे भला अपना होती तो आके बिछाए लेहे होती। कौनो खान तो पाइप अकेले मर मर के हम बिछायन। चलो अंडा बीनो, आज देखित कैसे तू अंडा बीनत हो आज। पहुँच गए, पहुँच गए। इनके मारा एको मुर्गा क अंडा बचत थोरो। ई का होता है, ई का होता है? ताला काहे खोला जाता है फार्म का? ताला काहे खोला जाता है? हाँ, काहे खोलते हो तालवा? का हम घर का मनई ना होई का? नाही, ताला ना खोलो, हमें तुहार सब पता है, तुहार चालाकी, ठीक है। तू आए हो अंडा बीने, बता रही हो कि हम जाइत हन हुआँ कोयर करे। चलो, हम एको अंडा बीने न दिए बाप। हम कही कौन, हम एको अंडा बीने न दिए, समझो? कैसे ना बीने दिए? हम बीने न दिए भाई। रोज मुर्गा का अंडा तू खा और एक रोज हम खाए चली यार तो। हम एको अंडा बीने न दिए, तू बहुत होशियारी के हो। एको दिन ये दाना पानी दियो नहीं होती। तू दे आवत है? और के दिए आवत है? आज ये हम एको अंडा बीने न जाए दिए हम। तसलवा भर के अंडवा लइ जा और आमलेट बनाओ, कच्चा खा, पियब, सब करब। एको अंडा तुम्हें हम बीने न दिए, बहुत अंडा बीने आई है, मुर्गा का अंडा बीने आई है। अरे भैया रे, कोई तू आपन सेहत बनाओ, हम आपन सेहत ना बनाई। दुबराए ऐसे जाता है, सेहत कहाँ बनती है? बड़ी हुआँ सेहत बनाई तहन। और रोज ले ले जात खात है, वहीं तोहार सेहत ना बनती है। आ होय, अंडवा का होइगा मुर्गवा? मुर्गवा का होइगा? मुर्गवा से करो। लियो, मुर्गवा पता ही नहीं का होइगा कि तुहरे गुण आटे, कि जब तू हमरे चोरी से तू आयु ताला खोलियो, क्योंकि पहले तू मुर्गा और अंडा सगरो बीन तुहिन लइ गए हो। का झूठ है कि हमका लगावत है? ये बात झूठ है वाली कौन बात है? तू हमका देखे है? तू हमरे चोरी से आके यहाँ ताला खोल सकत हो, फार्म तक का आ सकत हो, और बताओ कि का कहती हम जाए कोयर लावता है। अब तो और के लइगा मुर्गा का अंडा फिर? हम मुर्गा एको ना ले गए, ना अंडा ले गए। तुहरा ही गुण आता है, तुहे मुर्गा अंडा हियाँ से उठा ले गया हो। अरे, हम पीट जा रहा तुम्हें, हम कैसे मुर्गा सगरो गायब किया? ये तोहरे गुण आता है। तुहार गुण आता है, ये मुर्गा का अंडा मुर्गा ले जाएगा। तोहरे गुण आए, तोहरे गुण आए। बताओ कहाँ गा मुर्गा? मुर्गा कहाँ गा, अंडा कहाँ गा? हमका का पता मुर्गा कहाँ गा, तोहरे गुण आता, तू ही ताला खोली आई के, हम खोलबो तो नहीं भाई ने। हम तो चबिया रतिया के चोरान तोहरे लगा से। हाँ तो तू रतिया माई रही हो मुर्गा का अंडा ले जाए। हाँ, हुआँ रात के हम अउबा मुर्गा ओकर अंडा ले जाए। अपना 3 बजे रात से आवा, अपना खुदे बतावत रहे हैं। बताओ। हम कही तो ना, हम नहीं जानते। कहाँ गा? मुर्गा का अंडा कहाँ गा? बता दिया, नहीं तो हाथ टूट डालब हम। हथवा छोड़ो कही तो। नहीं तो आज मुर्गा, मुर्गा हम मार दिए हम। मुर्गा कहाँ गा? अंडा कहाँ गा? हमका नहीं पता बाटे। मुर्गा का अंडा कहाँ गा? मुर्गा का अंडा मुर्गा के लगे बाय। नहीं तो मुर्गा और अंडा कहाँ गा? अरे मुर्गा अंडा कहाँ के कम हुए हूँ? रोज आवत रहा हा और अंडवा देवात रहा मुर्गवा से, तो लइके जात रहा, चुरा चुरा खात रहा। अच्छा, ता का होइगा? अरे यार। बताओ। हमका नहीं पता, कहीं छोड़ दियो। बता दिया। हम नहीं जानतन। आज हम लइ जाब तो एक तसला अंडा लइके जाब मुर्गा का। हमें नहीं पता है। नहीं तो बताओ। हम नहीं जानतन। अरे तू डारो हमार हाथ गोड़, तू वही तू लागी हो। अब गोड़ हाथ एक बार टूट जाए तो काहे ना हो जाए है, अंडा भी नहीं है, बीन लियो तू, तू ही खाई लियो, हमें नहीं चाहिए अंडा, अंडा। ये बताओ, एतना ले मुर्गा क अंडा, मुर्गा सब ये 3 बजे रात में गायब कइली। कहाँ गए हो? अरे अरे रुको, और ले लियो। अरे तू कहाँ भागत जात हो? जाए, मिल जाए तो बताई इनका। का है दौरी हो? तू कहाँ भाग हा? काहे ना भागी? नहीं, और ले ले जा। ढकेलू, गोड़ हमार एकदम चोटाई के बाटे। हमारे अंतन लिया यही तसला में अंडा चाहिए हमें मुर्गा। हम ना, कहाँ से हम अंडा दी? चाभी तोहरे लगे रही ही, तू ही लेके गई हो रात में। हमें सब शक बाटे, हमें सब शक है। हमहू के शक है, तो 3 बजे रात का आवा हो, तुहिन सगरो अंडा और मुर्गा तुहिन गायब किहे हो। हम नाही गायब किहे, सब तोहरे गुण आटा है। हम नहीं जाई, जा हमरे ताई बाजार से लेके आओ। हम ना लेके आउबे बाजार से, ठीक है? बाजार से लेके आओ हमरे ताई। बाजार से खरीदे के ताई फार्म खोले हन हम। हाँ। हम ना तो हमका कहना को मुर्गा को अंडा मिला। तो जब तू रतिया के चोराए ले गए मुर्गा अंडा, तो हम का करी? हमें 3 बजे रतिया के आई रहे ना। चबिया केकरे लगे रही ही? चबिया तो हम रतिया में चोराए तोहे लगा से। हाँ, तो रतिया में चोराई, तो रतिया में तो तू लेके गए मुर्गा अंडवा, हमें जाए दियो कही तहाँ। कुछो ना लेके गए। ये तसला पकड़ा। हमारे ताए एक तसला मुर्गा और अंडा दोनों चाहिए। मुर्गा कल खाब, अंडा आज खाब। जब तू खुदे चोरा ले गए, कहाँ से लाके दी हम? तू भागो ना, हमें तो लाके दियाओ। कहाँ से लाके दी? कहाँ से दी हम? कहाँ से लाके दी हम? कैसे जानता है? कहाँ से लाके दी? कैसे जानता है कि हम चोराई? तोहरे गुण आटे मुर्गा अंडा तुम्हें। भले। भले, तुम्हें तो मजा आ गई। हाँ, मजा आई है, भले मजा तो आई नहीं है। अरे, तू हमार जीव ले लेबे हो का? अरे भैया रे, अरे भैया, अरे भैया रे, तोरा पिछुआरा सूज गए हुए। भले? वही बुला के रही तू। भले सूज गा हुए। ये दादा हो, ये हमें पता हुआ तो हम अउबे न करते, हमारी हाल हुए। सही चला ना, मारा में पिछोरा में बस सही हो जाए। अरे मारियो तो और का बाकी अरे गाँव में। अरे एक दाई मारियो तो पिछवाड़े निकल आवा, दोबारा मार के तू अंदर करबे हो। आय, भैया, भैया, आय, आय, राम हे भगवान, जिंदगी भर हमें रंडवा राखे हुआ त्या। फिर तो दैया मैया की हो। अरे हम आपन करनी रोवत हन भगवान से, हे भगवान, हमें जिंदगी भर रंडवा राखे होते, लेकिन ये तो मेहरारू से हमार बियाह ना करू, हमें के नसीब लिखते हो बर्बाद। यार, यार, ये। किंचा छुआ और 4 किंचा कूदतिया, हाँ? अरे, अब भाई मार के आगे तो तू पिछवाड़ा निकाल दे रहे हो, अब पिछवाड़ा मार के जो ना अगवाड़ा निकाल दे भाई। यार, भैया रे। हाँ, तो मुर्गा अंडा लाइ देबो कि ना देबो? अरे, कहाँ से लाई दे दी जब मुर्गा भाई नहीं बात अंडवा कहाँ से दे दी? हम ना जानी। अरे, का हम आपन तुम्हें जीव दे दी? आई रे। हमका मुर्गा का अंडा चाही। अरे दादा, वो जीव ले लिए बे हो तू का हमारा राम। मेघा खानी ना कूदो, नहीं टेल देबे पनिया में अब्बे। ए प्रभु, ए धरती माई फाट जात, यही में हम हल जाइत, हम अंडवा एक दिए से हम फुर्सत पाइ जाइत, मोर धरती माई फाट जा। ये हमार तो जीव ले लेबे, हाय रे दैया रे दैया। तहार जीव ले लेबे ही, हाँ? भैया, हाँ। मुँह मूंद लो, भौजी उतिन हुइहैं अंडा वाली। हाँ, सही कहा, तो वही खान क्यों लागत है? लागत है वो नहीं तो ना हुए। तो एक काम करो, मुँह मूंदो। मुँह मूंदो, जल्दी मुँह मूंदो। उ लठिया लावा हो? नहीं, गुम्मा लेके आवा यार हम। तो ठीक है, मारा जे वही तसलवा पे। ठीक है, तसलवा मार रे, सब अंडवा फूट जे और दोनों जने मुँह लगा के चाट लीन जे। हाँ, दीदी, अलाई लवा लवा। हाँ, हाँ, बस वही कमवा करा तू यार। आज तो शिकार ठीक है, हाँ। चलो तो भाई, यही लुका जावा जाए यही रहिया में। यही सबसे लुका। हाँ, चलो, चलो, चलो। हल भैया, हल, हल, हल। तू ऐसे बैठ जा, ऐसे बैठ जाए। तू इधर का देखो, हम इधर का। ठीक है। और निशाना लगाए रहे हो। हाँ, हाँ। हे भैया। हाँ। आवत है, लेकिन ये काम बा यार, का गलत। बताओ? ओकर मनसेधुआ साथे बा है। तो कहो भा, तू दुई जने बाटे तो, हम दुई जने, और दुई जने। निशाना लगाए के मारे हो। ठीक, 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 ठीक भैया, हाँ, ठीक। जैसा ही है तैसा निकाल ले हो। ठीक है भैया, ठीक है। देखे है भैया चारों ओर यहाँ है? नहीं, वहाँ आवत है उधर से। और क्यों नहीं होता है, नहीं पता लगे, भाई, वो नहीं, वो नहीं, दोनों देखात हैं। ठीक है, ठीक। आई रे दैया रे। पूरी राही भर में तू कले भरे यहाँ। होशियार रहो। अरे जो मारी तो तुहने देखान है। अरे भैया, चल भैया, चल, चल, चल। आए, आई रे दैया रे। आए। हे, अंडा दे, अंडा दे, अंडा दे। हाँ रे, हाँ। हे, अंडा दे। अरे, डाकू साहब। ए, ए, छोड़ दियो, छोड़ो। मार सरुइया भाई। अरे भैया। अंडा दे, अंडा दे, अंडा दे, अंडा दे, अंडा दे, अंडा दे। अरे डाकू साहब, अंडा हम नहीं, मुर्गवा। अंडा दे। अंडा दे, अंडा दे। अरे, हाँ, हाँ, अंडा दे, अंडा दे। अरे, आज अंडा का आमलेट बना के खाएगा है। आज अंडा का रोल बनाए खाए। नहीं, आमलेट खावा जी। अरे, ओए के देखबू, अरे, मार का सारन का। अंडा दे। ए, आज आमलेट बनाए खाए रहे। हम आमलेट ना खाब हम। तब का खाबो? जाते हो भैया, हम अपना खुद नहीं खाए पाए तुम्हें। नहीं, आमलेट तू खायो, हम खाब अंडा रोल। हम अंडा रोल खाब। आमलेट तुम खाओ फिर आमलेट दोनों। आमलेट, हम अंडा रोल खाब। हम आमलेट, हम अंडा रोल खाब। आमलेट, हम अंडा रोल खाब। हम खाब आमलेट, हम खाब आमलेट। हम खाब आमलेट, हम अंडा रोल खाब, हम खाब आमलेट। हे डाकू साहब, हे डाकू साहब, काहे तैं लड़त हम आमलेट खाब भैया। हम अंडा रोल खाब। हम आमलेट खाब। ये छोड़वा न बाझो, कल्ले से निकल लियो। अरे डाकू साहब, केहू घर का है, अब लड़ मर जाई है, छोड़ाई दी बेचारे के लड़ता। डाकू साहब, नहीं भैया, हम आमलेट, हम आमलेट खाब। अरे भैया, नहीं, हम सब अंडा छोड़ के लेके भाग जाब। हे भैया, अंडवा हम सब खुदे ना खाए के पाएन, कौनो चोराए ले गवा अंडवा सगरो मुर्गवा के। मतलब, हम तो फालतू लड़ा जाता। हाँ यार। हम कहें डाकू साहब उठो, लड़ो ना दुई जने, अब लड़ मर जाबो अब। ए डाकू भैया, हम सब खुदे ना खाए के पाएन अंडा मुर्गा के, तुम्हें वही परी है। लेकिन हमें आमलेट खाए के बा। हमें अंडा रोल खाए के, लेकिन हमें आमलेट खाए भैया। जब आज चाहे जौन करे पड़े। ए भैया, मुर्गवा अंडवा नहीं दीस भैया आज। भैया, हाँ? हम तो फालतू ही लड़ा जाता है। भैया, हम दो जने इनका बताओ। मुर्गा आज अंडवा नहीं रही। अरे यार, पहले काहे बतिया पूछ लियो? अरे यार, तसलवा ले रहा मुड़वा पे। हाँ। हम सोचन अंडवा लावत होई। अच्छा। और वो तसला उतरते नहीं, वही चक्कर में था। तो जने कब से लड़ाई हुआ थी? सगरो मुर्गा का अंडा है, पहले गायब कर दिन, हम पौबे ना भैनक को। हम दो जने कब से लड़ते हैं भैया, तुम सब फाट पड़े हो। ये अंडा गायब करे हैं, इनका लोग कहीं लुकवाए गए हैं। ये फिर मरवउबे हैं। नहीं भैया, हम कहूँ लुकवाए नहीं बाटे।